हे सैया, गर्मी लगत बड़ी जोर, आंगन निमिया लगाई दो। हे सैया, गर्मी लगत बड़ी जोर, आंगन निमिया लगाई दो। निमिया लगाई दो, आंगन निमिया लगाई दो, निमिया लगाई दो, आंगन निमिया लगाई दो। हे सैया, गर्मी लगत बड़ी जोर, आंगन निमिया लगाई दो। का बताई भैया बाबू लोग, सुबेरवे से आया हन, 3 बजे पछलहरवे से लाही काटित हन, यही में काटत काटत पूरा गिराए दिहन लाही। 3 बजे का आवा भैया बाबू बहिनी लोग, और सबेरे के 10 बज गए बा, लेकिन अभी चायवो पानी नाहीं मिला। मोटकी नाई कहिस कि लाव लेके चली पनवरिया के जौन है चाय पानी दे दी। पछलहरवे गवा हन, पानी तक नाई पिया हन अभी बाबू, और सबेरवे से कटते हन। देखा तो पूरा खेत हमार कट के गिर गवा है। आप लोगन के देखा दो, लेकिन मोटकी के नाई देखाई अभी। तो परेशान होइ गएन यहीं भूखे प्यासे। सुबेरवे से जौन है 10 बज गवा, और कहे रहन मोटासी से कि जौन है चाय पानी भेजवाए दियो, लेकिन मोटासी का हमार ध्यान थोड़ी ना रहत है, अपने खाए में बाझ गए हुई मोटासी। मोटकी के देखात नाई कि लइके चली, इतना टाइम होइ गवा। और अम्मो हमारे नाई हिन कि हइयो न है घरा, हमरे सब नेवता में चला गए, खाली मोटासी ही। तो मोटासी के सोचे के नाई चाही कि मर्दा हमार गा है सरसों काटे, लाही काटे, तो चली हम चाय पानी लइके चली दे दी। मोटासी अपने ही खाए पिए से नहीं छुट्टी पावती तो हमरे बारे में का सोची भैया बाबू बहिनी लोग। देखते हो कितना मोटाई गई खात खात, मोटाई गई, लेकिन तब्बो ओकरे दिमाग नाई आवत कि ज्यादा ना खाई, ने हाथी खतिन होई जाबे। देखा तो बाबू भैया बहिनी, और इतना कुल खेत है हमार 3-4 बीघा, और पूरा अकेले काट के गिराए दिहन, लेकिन तब्बो मोटासी कुछ नहीं सोचे वाली ही। एहो नहीं कही कि अच्छा लाओ साथ में चली, कुछ कटवाए ली, कुछ तीहा होई जा, अकेले बेचारा काटत है। अरे ओका कुल का सोची, जब वो 10 बजे भर चाय पानी के नहीं सोच पावत ही तो एका थोड़ी ना सोची कि हमार मर्दा अकेले काटत है, ला चली कटवाए ली। बस चली थन, तब बताई थन लागे मोटासो के, जौन अपना भरे में बाझिन और देखात नाई है, बताओ ले हाल। अब चली थन, तब बताई थन मोटकनों का, आज इनके निकाल ली थन कसर हुई लागे। माई हमरे होती तो कोनो विधि से व्यवस्था करके पहुँचाई देती, लेकिन मोटासी कुछ नहीं सोचिस और घरे केहू हइये नहीं है, केका काव कही, केहू से देखातो नहीं है कि केहू से कही दी कि बाबू जाओ बाबू, कही दो मोटासी से कि चाय पानी भेजवाई दे। अब का करी हम, भूख इतना तेजे लाग है हम्मे, पनियो नहीं पी के आए रहन कि पनियो पी के चलिए। मोटासी 3 बजे जगाए दीस कि जाओ सरसों काटो, सरसों काटो, अपना तो पड़ी रही गई भैंस घती, हमारो का कोनो टेंशने नहीं है। इहे मना कहत है कि घरा चल के हंसिया लेके इनका मुड़वा फोड़ दी। अब बताई उन्हें कि मने इतना टाइम होई कि तुम्हें देखात नहीं रहा कि चाय पानी लेके जाई, खाली अपने खाए पिए के तुम्हें देखात है। ई नाई सोच पावत ही कि मनई जौन है चाय काम करत है खेते में तो चाय पानी पहुँचाए दी। अब बताओ बाबू लोग, अगर काम करो और मौके पे टाइम पे चाय पानी ना मिले तो गुस्सा लागत है कि नाई लागत है, रिस लागत है कि नाई लागत है, बताओ। अब ऐसे थोड़ी ना होत है भैया बाबू कि जौन है एक मनई वहीं में खेते में मरे, एक मनई के कोनो टेंशन ना रहता। अब इतना तेज हमरे गुस्सा लागत है मोटासी के ऊपर कि का करी हम। अब चल के अब आज इनके करनी वसूली अब कुल बनाए दी थन इकट्ठे। मोटासो के जितना एकदम से मनबढ़ भई हिन, उनने हमरे बारे में नाई देखात है कुछ कि मने चली मर्द हमार वहीं भूखा प्यासा हुई, अपना परी रही हुई, 8 बजे भर उठी हुई, आप अपना खाए में ही ध्यान दिए हुई हैं, हमार कोनो टेंशने नाई है। महतारी हमार ना ही, माई हमार कि जौन हमार टेंशन देती, कुछ बतौती वका मोटासी के, पीट पाट के याद दिलौती कि मने मर्द तोहार खेतवा में भूखे प्यासे पड़ा है, जाओ ओहू के चाय पानी दे आवो। अब चली थे बाबू, अब पूरा काट दिया हन, अब चली थन हाथ गोड़ धोई और चली घर के ओर रवाना होई। देखी मोटासा का करत हिन, तब लागे मोटासा का बताई हम, उनका कसर निकारी, उनका मोटाई झारी मोटासा का। चली थन, अब मोटासा का दिमाग जौन है सही करी थन। हमार तो एकदम से जीव कचाए के जीव, का करी हम परेशान होइ गए मेहरारू से। हमार तनको ध्याने नहीं रखती बाबू लोग, हमार तनको का सुधे नहीं रहता, अपना खाए पिए के चक्कर में हमें एकदम ध्याने नहीं दी थी कि मतलब हमहू के कुछ खाए पिए के चाहिए। वैसे एक तो देखो तो एक तो वैसे एकदम दूबर पातर हन, अपना मोटाई चली जाती लेकिन हमरे बारे में ध्यान नहीं देती कि अपने मर्दों के तनी खियाए पियाए के मोट कई दी, अपना तनी दुबराए जे, अपने मर्दा के तनी मोटवाए दी। भैया बाबू, ना सबेरवे से पानी मिला है, ना कुछ भेली पानी कहिस कि ला चली भेली पानी लेके जौन है पानी वानी पियाए दी। यहीं सबेरवे से सरसों काटत काटत एकदम से परेशान हुई गए हन, जीव कच्चा हुई गए, जीव कच्चा। अब चली थन मोटासो का, अब बताई थन हुई लागे, इनके दिमाग सही करी थन। का बा बनवारी भैया, आज ही खेतवे में रहबो का, घरे नहीं जाबो? और सुबहिये से तुम्हें देखी थन कि तू यही खेतवे में आज पूरा काट डारू 3-4 बीघा खेत अकेले। का आज भौजी तुम्हें पछलहरवे भगाए दीनी 3 बजे? इतना टाइम होई गए सुखे बनवारी भैया, और तुहा हम देखे नाई कि तू एको बाजी घरे गए हो चाय पानी पिए। का बात है, आज भौजी तुमसे रिसियान उसियान का, आज तुम्हें चाय पानी नाई दी है? सुबहिये हम जब से आ हन, यह देखी था तू यही जौन है कटते हो, कटते हो, भौजियो नहीं देखे न एको बाजी कि आए हो तुमसे चाय पानी पूछे। का बात है भैया, आज तुम्हें चाय पानी नाई मिली का? आज खेत कटौनी नाई मिली का तुम्हें? देखा तो भइया, अब ये हुआ, सुबेरे से मने हम काटी थन, लेकिन नाई कहिस मोटकी एक्को बाजी कि जाई दिया खियाई पानी उनी पिए। अब ये हम बोली तो हमार गलती है। बताओ, उन्हें देखे के नहीं चाहिए कि मने मर्द हमार पछलहरवे गवा है, 10 बज गा है, इतना टाइम होइ गया, चली चाय पानी कुछ पूछ ली, लेकिन उन्हें तो हमार कोनो टेंशने नहीं है कि मने मर्दो के हमरे कुछ खाए पिए के चाही कि नहीं। अभी हम बोली तो हमार गलती है। बताओ सुखे भइया, का करी हम? मने उन्हें सोचे के चाही कि ले चली, तनी भेली वेली दे दी, पानी पी लिए, पकौड़ी सकौड़ी बना के लेके चली, या सूखे रोटिये लेके चली, दे दी, कुछ खाए पी लिए। वही में बैठा अपन काटत है, घाम होइ गया, इतना तेज से घाम लागत है, देखत हो पूरा खेत अकेले काट के गिराए दिहन। लेकिन हमरे मेहरारू के, कि हमरे मेहरारू कोनो सोचे क उहे नहीं है हमरे बारे में। हाँ बनवारी भइया, ई बात तो तोहार एकदम से सही है, बहुत मेहनती हो। देखी तुम सुबेरे से पूरा खेत अकेले काट के गिराए दिहो, अब इससे ज्यादा का चाही भौजी के? लेकिन उन्हें सोचे के चाही ना कि मर्दा हमार अकेले काम करत है तो ला जाई चाय पानी दे दी। लेकिन कौनो ना कौनो बात तो जरूर हुई बनवारी भइया, तबे भौजी ना आई पनिया लेके। अब देखो, भौजी के चली आवे यहीं साथे, अपन पछलहरवे चली आवतिन, साथे साथे कटाए देतिन सरसों पूरा। अब हमरे ही खेते में देख लियो, हमरे मलकिन आई न, पूरा सब जनी मिलके अपन कटाए दिहा गए। हमें अकेले कुछ नहीं करे के पड़त है, हमरे मलकिन साथे साथे पूरा काम करतिन। अब भौजी के तो ऐसा नाई करे के चाही बनवारी भइया, वो तो कुन्ने तो तोहार साथ दे के चाही। बताओ, 3-4 बीघा खेत रहा, अकेले तुम्हें भेज दीन, ई नाई कि चली हमहू साथे साथे काट ली। ऐसने मेहरारू रहे के कौन फायदा भइया? अच्छा ठीक है भइया, हमरे बात के कोनो माफ ना करू, बोले के नाई चाही, लेकिन का करी, अब तुहाँ अकेले परेशान होत देख के हमरे मुँह से निकल गए भइया। अरे नाई सुखे भइया, ऐसन कोनो बात नाई है। अब जब तू देखत हो हमार परेशानी तो ओपे तू कहबे करबो, चाहे जे जेही देखी तेही कही कि अकेले हमने पूरा खेत काट के गिराए दिया ना, मेहरारू नाई देखानी, तो जेही देखी आस पड़ोस के तेही कही बात। अच्छा ठीक है भइया, अब चली थन हमहू घरे अपने, पूरा काट के तो गिराए दिहन। अब चली थन घरे, वहीं घरे ही अपन चाय पानी पियब, देखब कि कौन बात है, काहे ना त आखिर मोटासो लेके आई नाई पानी चाय। हाँ ठीक है बनवारी भइया, जाओ अब घर ही पीबे करबो चाय पानी, का करबो जब खेते ना आए, 10 बज गवा, तो अब घर ही जाके चाय पानी पियो। ठीक है भइया, चलो तुहू चलो, हमहू चली थन अब घरे अपने। पता नहीं कौन मेर के मेहरारू ही, देखो बेचारा अकेले जौन है पूरा 3-4 बीघा खेत काट के गिराए दिहिन। और सोचे वाली बात है, मोटका भौजी नाई कहिन कि ला जाई पानी चाय पानी दे दी। हमें मालूमे नहीं रहने, बगलिया हमहू काटत रहन, हमार मलकिन लेके आए रहिन चाय पानी और दे दिए होई तो बनवारी भइया के पी खाए लिए होते। सोचे वाली बात है, ऐसन मेहरारू होई, का करे खा हमें बनवारी भइया के मेहरारू, बनवारी भइया झेलें, हम तो चलेन अपने घरे। बताओ भइया बाबू, मेहरारून में केतना अंतर। एक ठो सुखे के मेहरारू ही कि साथे साथे पूरा खेत कटवा लिस बेचारी, फिर गई जल्दी जल्दी दौड़ के जौन है चाय पानी सुखे खातिर बनवा के ले आइस। और एक ठो हमार मेहरारू ही, चली थन अब्बा मोटासो के बताई थन आज। आज तो यानी का हम चर्बिया झारी लेब मोटासो के, पूरा मोटाई झार लेब, जितने मोटान खाए खाए के ना, आज इनका मोटासो के मोटाई झारी थन हम। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। सासू बोली खाना बनाई दा, खाना बनावे मम्मी जी। सासू बोली खाना बनाई दा, खाना बनावे मम्मी जी। उंगली जर गए मम्मी जी, मोरी उंगली जर गए मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मोरे करम फूट गए मम्मी जी। का करी भइया बाबू बहिनी लोग, गैस चूल्हा के जमाना तो धीरे धीरे अब जात है, गैस खतम होइ गवा, चूल्हा पे खाना बनावे का हमरे ढंगे नहीं है। अब बताओ, बूढ़ो कहि के गए रहिन नेवता कि मने खाना वाना बनाए के रखियो, अब हम आई जाबे। हमरे बनवारी जी उनहु बेचारू पछलहर में चला गा हैं खेते काटे। अब का करी, हम परेशान हन कि कैसे चाय पानी बनाई उन्हें खरती, हमरे चूल्हा उल्हा जलावे का ढंगे नहीं है बहिनी। अब का करी, अब बनवारी जी अइहैं तो देखो का कहिहैं। वो तो सोचत होइहैं कि हमार मेहररुआ खाना पानी कुछ बनइबे नहीं करी, हमें खरती कुछ लइबे नहीं करी चाय पानी। अब तो परेशान हम हन ना, परेशानी हमार है कि हम चूल्हा पे कैसे खाना बनाई। गैस होत तो गैस पे खाना बनाए दिए होइत, दही जरा गैसो नहीं मिलत है, बड़ी परेशानी है बहिनी। यह देखो मोटकना के, कस बैठीन खटिया लगाए के। यहाँ हम खेते में परेशान हुई थे पछलहरवे, 10 बज गए बा, चाय पानी नाई देखात रहा मोटकना के। रुक जा मोटकना, तुहा हम बताई, यहाँ पे चढ़ के बैठी हो, रुक जा, रुक जा मोटकना, तोहार हम दिमाग सही करी थन। आई गए तू? कब आए हो तू? हम देख नहीं पाए तुम्हें। का करी हम, तू खेते में रहे हो अभी, आओ घरे चला आए हो। और का करी हम, परेशान तब हिनवे से बैठी हन, और गैस खतम होइ गा है, यही के नाता चाय पानी नाई बनाए पाएन, और परेशान होइके बैठी रहन हम। लकड़ियो कंडा नाई है, न चूल्हियो जलाए के जौन है बनाए लिए होइत कुछु। अब गैसवा ऐसे ना टाइम पे खतम भवा, जैसे सोचन कि चली चाय पानी बनाई, तैसे गैसवे खतम होइ गए। एक टेंशन में हम बैठी जौन है सोच विचार करत रहन कि अब हमरे बनवारी जी अइहैं तो का कहिहैं कि चाहियो पानी नाई मोटकी लाए के दे पाइस। का कही मोटकना, गैसवे खतम होइ गए। यहाँ हम सबेरे से खेते में बैठ के अगोरी थन कि तू चाय पानी लेके आवो, और घरे आए पे बहाना मारत हो कि गैसवे खतम होइ गए और चाय पानी नाई बना। ई कौन आदत हुए, ई कौन आदत? आओ, अम्मा हमरे चली गई नेवता करे, और तू खटिया बैठ के आराम करत हियो, यहीं सूतो बैठो, और हम खेते में अकेले जौन है पूरा सरसों काट के गिराए के चला आयन, और चाय पानी के कोनो अते पता नाहीं है, और घरे पहुँचे पे कहती गैसवे खतम हुई गए। आ देखात ना है तुहें कि हरदम बादर बुनी जौन है गिरा करत है, यही के नाता जौन है हम गएन पूरा काट के अकेले गिराए आयन। तुहें नहीं कहेन कि तू कम से कम चाय पानी तो बनाए के लाए के देबू, और तू यहाँ बैठी हो अपने खटिया कर तूरत ही, आए? यहीं सूतो, खटिया पे घूम घूम बैठो, मोटासो मोटकनो, इतना नाहीं देखान। 3-4 बीघा खेत हम अकेले काट के गिराए आयन। इहो नहीं कि मने लेके चली चाय पानी और चूल्हे पे ही बनाए के चाय पानी लेके चली आए होती मोटकनो, जब गैस खतम होई गए रहा। इतना सुकुवार भई कि चूल्हा पे नाहीं बनाए सकत हियो, गैस खतम होई गए तो का भूखे मरबो? का चिल्लात हो आए का? का चिल्लात हो? आहो पकड़ देखावे जौन है 3-4 बीघा काट आयन, काट आयन। काट के कौन निहाल कइ दियो? के नहीं काटत है? केकर मर्दी मर्दा नहीं काटत है? और खेत का करे बैठाए रहो, कटही खरती तो बैठाए रहो, तो काट के का निहाल कइ लियो? हाँ, चिल्लात जौन मेर का जैसे लागत है कि हम घरा सत्यार बैठी रहन, सत्यार बैठी रहन, सबेरे उठेन, चौका बर्तन करेन, झाड़ू बहारू करेन, गोबर कंडा करेन, गाय बछड़ू देखेन, छगड़ी मुर्गी इधर उधर करेन। तोरे तू काटत रहे तो का हम घरा सत्यार बैठी रहन का? तुहें का लागत है कि हम हरदम खटिया कर तूरत हन? जब गैस खतम होई गवा तो का करी, केपे खाना बनाई? ना लकड़ी है, ना कंडा है, केपे खाना बनाई, बताओ भला? न जैसे लागत है कि हम कुछ करते नहीं रहन। आ कुल काम धाम कइके जैसे सोचन कि ला चली खाना पीना बनाई, चाय पानी बनाई, पकौड़ी सकौड़ी बनाए का लेके चली खेतन दे आई। अब जैसे गैस खतम होई गए, लकड़ी कंडा जौन रहबो किहा पहले जौन है पहले ही से कुल धुआं धुक्कुड़ सुलगाए के खतम होई गवा, ठंडी में ताप के कुल खतम होई गवा, तो का हम अपन हाथ गोड़ लगाए के बनाए दी का? जब गैसो नाई, लकड़ियो कंडा नाई, कैसे खाना बनाई पहले बताओ? और जौन वहाँ से चिल्लात हो पकड़ के कि जौन है सूती ही, सूती ही। का करी आखिर में सत्यार घरा बैठ के का करी? जब कुल काम कैलेन तो आराम ना करी तनी भर? ऐसा लागत है जैसे हम खाए पी के सूती रहन। हाँ, बड़ा नखड़ा देखावे, नखड़ा देखावे। हाँ, वहाँ से देखो झल्लाए के जैसे लागत है खेत नाई काट के यहाँ कोनो पहाड़ ढकेल के यहाँ है। ए, ई लो मोटकना, परा, परा एक बेट, अब तोहरा किलिया ठिकाने आए। भैंसियो कब से बक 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 करे जाथिन, करे जाथिन। ले, सुद्धे पड़ा। अरे मोरी मैया रे मैया, मार डारी बनवरिया अम्मा आज। जब देखो जब धैजो गाड़ू हमें मारा करत है तो बिना कोनो वजह के, जब गैस खतम होई गए तो केपे इनके हाथ गोड़ लगाए के खाना बनाए के दी, चाय पानी बनाए के दी? जाई थन अब चली जाब अपने नैहरे, गैसो खतम होई गए, लकड़ियो कंडा नहीं, केपे खाना बनाए के दे? वैसे बनवरिया हरदम झगड़ा करी हमसे खाना बनावे करती, ऐसे अच्छा हम चली जाई थन अपने नैहरे। जा, जा, जा मोटकी, जा, जा यहाँ से हमरे घर से, जा, जा, जाबे नैहरे रहबे ना, तब तोर अकिल ठिकाने आई। पिया भैंसिया लई दना, पिया भैंसिया लई दना, पत्थर पे गोई भैंसिया कै गोई अठिया, पिया भैंसिया लई दना। अगर जे नाही मिली है गैसिया, पत्थर पे गोबरा कै गोई अठिया, अगर जे नाही मिली है गैसिया, पत्थर पे गोबरा कै गोई अठिया, पिया भैंसिया लई दना, पत्थर पे भैंसिया कै गोई अठिया, पिया भैंसिया लई दना। चली थन, चली थन अपने माई किहाँ, मारी भी बनवरिया बैठबे, बैठबे लेके मारी भी हमें। चली थन अपने माई किहाँ, माई किहाँ तो गैसवा होबे करी, भौजी बनाए बनाए दीहैं, वही खाबे। चली थन अब रहा बनवरिया दहिजरू पुतहु अकेले, बहुत मारी नहीं हमें बैठबे बैठबे हमार अँखिया फोर दिहिस। चली थन, चली थन अब्बा अम्मा हमरे देख के तो खुश होई जइहैं। चली थन, चली थन अब्बा भौजी हमार नीक नीक बनाए के दीहैं। बहुत तेज से भूख लागे, गैसो खतम होई गए रहा, खानो नहीं बनायन, कुछ खाबो नहीं किहे रहन, भूखियो लाग है। चली थन अपने नैहरे, अब पहुँचे वाली हन। अब चली थन, अब माई से कही थन कि भौजी कुछ बनाए के दिए, तब खाई हम। अम्मा, ए अम्मा, अम्मा। आए? ये हमार बिटिया कैसे आइ गई? मोटका कैसे आइ गई आज ये? का बा बहिनी, का भय? कैसे आई तू? आई अखिया तोहार कैसे करिया भा है एकदम से, गलवा अलवा तोहार कैसे लाल होई गा बहिनी? ई का बा, बैग वैग लाद के, कौन बात, कोनो बात है का? काहे ना तो आखिर ऐसे अचानक में आइ गई? अरे मोरी बप्पा रे बप्पा, ई अन्हे का बा दादा, आँख वाँख लाल किहे, मूड़े पे पूरा बैगवा भर के लेके आही, ऐसा लागत है साल भर के कपड़ा लत्ता लेके बटोर के आही। कोनो बात है दादा, आइ गई, एक तो वैसे नहीं गैस वैस भरा है, गैस वैस मिलतो नहीं है, एक तो वैसे चूल्हा पे खाना बनत है। अब चलो एनहु खरती बनाओ खियाओ, एन्हे बैठाए के, ये तो लाल वाल कई के आही गाल, कौन के जनी कौन बात भा है, बैग वैग ठुस के लेके आही, लागत है कि रहिहैं यहीं। अरे हमार अम्मा, अरे हमार अम्मा, हमार अँखिया के कुल फोर दीन तोहार दमाद अम्मा, बैटवे लेके खूब मारिन, खूब मारिन हमार अम्मा। अरे मोरी मैया, काहे के का मारिन बनवारी तुहें? कौन ऐसन बात पड़ा कि बनवारी तुहें बैटवे बैटवे मारिन? आय बहिनी, कौन ऐसन बात पड़ा है? मारिन एकदम से आँखिया उखिया सुजाए दिन, गलवा अलवा पूरा लाल कई दिन हमरे बिटिया के। कौन ऐसन बात पड़ा बहिनी, बता तो, काहे ना तो आखिर मारिन ही बनवारी? नीक करी बहिनी, चली आई तू। अब नीक है, अब वहीं रहा दहिजरू पूत अकेला बनवारी, मारिन हमरे बिटिया के। नीक है, आओ यहीं, अब यहीं रहो नइहरे अपने, तू यहीं रहा हमरे लगे, कौनो जरूरी नाहीं है जाए का वहाँ। मार मार के हमरे बिटिया के एकदम से आँख सुजाए दीन ही। अब लियो बहिनी, अब ना बना तो अब बना। हम तो प्लान बनाए रहन कि हमरे नैहरे बियाह है, वहीं चली जाबा अपन, लेकिन अब ये आइ गई, अब हमें कहाँ जाए के मिली? एक तो सुजाए उजाए के आई फोराए फराए के, अब तो एक ठो बहानो होइ जाई कि हमार फूटा टूटा है, हम खाना पानी नाहीं बनाए पाइब। अब ना बना तो अब बना हमार, अब होइ गया प्लान कैंसिल। अब चलिए, अब इन्हें बनाए बनाए खियाई, इनके सेवा पानी में लग जाई। लेकिन इनके सबके चाल कामयाब नाई हुई। अबे आए ही ये बनावे और खाए। एक तो वैसे गैस खत्म है, चूल्हा पे खाना के बनाए और खियाई। हमहूँ चलन अपने नैहरे, शादी तो हइये है, एक ठो बहानो है। अब हम चलन अपने नैहरे शादी मनावे और महतारी बिटिया ही बना बनाए चूल्हा पे खाए। अरे बिटिया, तू कौनो टेंशन ना लिहो, हम तो हइये हन, तू कौनो टेंशन ना लिहो। अच्छा करी जौन इहे चली आयो, और बहुत बढ़िया करी तू। हम हन, आ चलो यहीं आपन करो और खाओ, बढ़िया से रहो। भइल बियाह मोर फूटल करमवा, आई रे मोरी अम्मा हो, एतना मारिस बनवरिया हमार अखिया फूल गवा मोरी अम्मा हो। न रो हमार बचवा, न रो। अब तू आइ गई अपने नैहरे ना, अब अपने नैहरे निश्चिंते रहो। आ दहिजरू पतो बनिया रहो, जब अपने हाथे बनइहें खइहें ना, तब उनके अकिल ठिकाने आई। हमार बच्चा न रो, न रो, दहिजरा पुतवा मार के सुजाए दीस हमरे बिटिया के। चलो बिटिया, चलो, चलो घर में चलो, अब खाओ पियो, और टेंशन ना लियो कौनो, हम तो हइये है ना। अब उन्हू दहिजरू पुतो का सोचिहें, अब जल्दी भेजबो नहीं करब तुहें हम, जाए नाई देब उनके लगे। जितने मारिन ही हमरे बिटिया का बैठे बैठ मारिन ही ना, अब उन्हू का नकुना रगड़वा ले तब हिला के भेजब। दहिजरू पुतो बनवरियो हमरे बिटिया का मारिन ही। इतना महंगा होइ गवा है सिलेंडर, ओकरे बावजूदो नाहीं मिलत है। गएन हेरे, कुल जगह ही सबसे कहन, "बाबू, पैसा ले लियो ज्यादा, लेकिन हमार गैस सिलेंडर भराए दियो।" अब का करी, कैसे खाना पानी बनाई? मोटासियो चली गई, अब चूल्हा पे तो हम बनाए नाहीं पाइब। अरे बाबू, एक तो वैसे 2 दिन होइ गए, कुछ खाएन पियन नाहीं, भूजा चबाए चबाए रहित हन, लेकिन अब बताओ, भूजा चबाए चबाए कितना दिन तक रहि जाई? गैस मिलते नहीं है, चूल्हा पे खाना हम बनाए नहीं पाइब। माई हमरे हइये नहीं हिन, केउ हमरे घरे हइये नहीं है। मोटकी हमार जागली चली गई नैहरे। अब पता चला कि मेहरारू ना रहे पे मर्दन के कितना परेशानी होत है। खाली बाहर में काम करे से नाहीं होत है, घरों काम करे होत है, तब पेट पलत है। अब इतना महंगाई है गैस का, और गैस मिलते नाहीं है बाबू, बड़ी परेशानी होइ गए। अब का करी हम, कुछ समझ में नाहीं आवत है। या तो जाई मोटकी के लेके आई, अपने से तो आई नहीं मोटकी, और या तो भैया भूखे मरी, का करी। तो भैया बाबू बहिनी लोग, हमार वीडियो आपका कैसन लगा, कमेंट करके जरूर बतायो। हमार वीडियो आप ज़्यादा से ज़्यादा देखो, लाइक करो, शेयर करो और हमरे चैनल के सब्सक्राइब जरूर कर दिहो, सीमा देवी 24।